बाबा, तनी आँख खोलौ और हमरे बारे में कुछ बोलौ बाबा। तोहरे बारे में हम बहुत कुछ सुनेन है, यही नाते ई 14 कोस के भुइँ चल के आयन है बाबा। तै देखो हमरे तकदीर में कहूँ कुछ सुख संतोष लिखा है बाबा। हम बहुत परेशान हन बाबा। हाँ बच्चा, तू बिल्कुल सही सुनेउ है, बिल्कुल सही जगह अइबो किहौ है। हम त्रिकालदर्शी बाबा हन, तोहार अब्बे तकदीर पूरा बाँच के बताए दिया, का लिखा है, कब सुख मिली तुहैं। आओ, आओ, आओ। तोहरे ललाट का रेखा बताए रही है कि तोहार नाव निकोलू प्रसाद होए के चाही, है ना बच्चा? हाँ बाबा, बिल्कुल सही कहत हो, हमार नाव निकोलू प्रसाद है। तो बताओ बाबा कि हमें सुख संतोष कब मिली? अरे पहिले अपने बारे में कुछ जानकारी ले लो, तब तो आगे के बात बताई। जैसे तोहरे एक बाप है, दुई महतारी है, एक मेहरारू है और तीन लड़कियां हैं, है कि नहीं? हाँ बाबा, बतिया तोहार कुल ठीक ठाक है। जैसे एक बप्पा है, दुई महतारी है, एक मेहरारू है, लेकिन लड़िकवा तीन नाई है, सात लड़कियां हैं बाबा। सात लड़कियां हैं? ना, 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 ना। यस है निकोलू भैया कि तोहरे माथे पर जौन रेखा बनी है, वकरे हिसाब से तोहरे परिश्रम से तोहरे तीने लड़के होए के चाही। अब आगे के हम जौन है कुछ बताए न पाइब कैसे सात भये है, बकिर हमार जौन गुणा गणित है, वो पिछले 56 साल से कब्बो फेल नाई भय है। आज तक जवन हमने कह दिया, वो हो चुका है। अब जवन हम कहते हैं, वह सही रहता है। अब बाबा, यस है कि जैसे तू त्रिकालदर्शी हो, तो तोहार बतिया हम गलत नाई साबित करे चाहित बा, बकिर हमरे घरा मौकवा पर सात लड़के मौजूद बाटे, अठवे के उम्मीद में हन हम। 3-4 महीना के बाद आठ हो जइहैं बाबा। हाँ, तो अब बताओ, हमरे तो समझ में ना आवत है कि तू सही बोलत हो कि गलत बोलत बाटे हो। अब बच्चा, यस है कि हम साधु सन्यासी आदमी होई, हम गलत बात कहब सुनब दुइनो पसंद नाई करित। हमरे जानकारी और ज्योतिषीय गणना के हिसाब से तोहरे तीन लड़के मौजूद होए चाही, दुई नर और एक मादा। अब बाकी कहाँ से केकरे परिश्रम, केकरे पुण्य प्रताप से भये है, यका कुल जांच पड़ताल करे काम तोहार होए। परिवार तोहार होए, तुहें देखे के कहाँ जात है, कहाँ से आवत है, के ओकरे पीछे इतना मेहनत करत है, ई कुल जानकारी भैया तू जुटाओ। और इहे तोहरे कष्ट के कारण है, खाली एक कारण है, जरूरत से ज्यादा तोहरे ऊपर बोझ पड़ गया है। तो पहिले जाके अपन परिवार दुरुस्त करो, ओकरे बाद आओ तो तुहें कुछ हम उपाय बताई। ई तो तू बढ़िया दुविधा में डार दिहो हमें बाबा, हैं? वैसे साधु सन्यासी आदमी हो तू, तो हर बात टारे भरे तो है नाई। यही से पहिले जाइत है एक फरिया के आई, ओकरे बाद तब तुमसे मिली बाबा। तू बैठ यहीं रहो, कहूँ जायो ना। अब अगले पुण्यवासी तक हम यहीं मिलब बच्चा, तू जाओ, जाओ जल्दी पता कइके आओ। अरे निकोलू भैया, बहुत ज्यादा टेंशन में रहत हव आजकल तू। 2-3 दिन से देखित है, मिलत है तो दुआ बंदगी नहीं करते, कुछ तकलीफ है का हो? तकलीफ का तो कुछ पूछबे न करो काका, हम तो वैसे परेशान हन पिछले 7-8 साल से। तब तो बताइस कि एक जने त्रिकालदर्शी बाबा हैं, उनके लगे चला जाओ, वो बताए देहैं कहाँ रुकावट है, भगवान के कृपा कहाँ रुकी परी है, तो वहीं लगे गए रहन, वह समस्या दूर करे जगह और नई टेंशन दे दीन है हमें। अब तो दिमगवे नाई काम करत है कि हम का करी। यस कवन टेंशन तुहें दे दिहिन बाबा हो? अरे अब काका का बताई दे तुमसे, बाबा कहत है कि हमरे तकदीर में हमरे परिश्रम से खाली तीन ही लड़के होए के चाही, दुई बेटवा एक बिटिया। अब घरा हमरे सात लड़के बाटे, आठवाँ होए के तैयारी में हन। तो हमरे समझ में नाई आवत कि जब हमरे किस्मतिया में तीन ही लड़के हैं, तब ई आठ कहाँ से होई गए? आय? रास्ता भर मने काव कह दे, हमार खोपड़ी एकदम झनझनाए रही है काका। ई तो सही में चिंता का विषय है हो निकोलू भैया। आ चिरौंजी लाल, तुहूँ फालतू बात बतुआत हो। चिंता उंता के कौनो बात नाई है निकोलू। जैसा ई बताओ, वह तोहार जन्म तिथि उथि कुछ पूछिन हा, हाथ वाथ कुछ देखिन हा कि वैसे अपने अरे बतावे लागे कुल? नाही काका, कुछ न पूछिन, न पछुअरिन, सकलिए दिया का कुल बताए दिहिन। जैसा बताइन कि तोहरे बप्पा एक जने बाटे, अम्मा दुई जनी हैं, एक मेहरारू हैं, जब कुल बतिया उनका सही ठहरा, तब यह कैसा गलत मान जाई हम? हम गलत माने कहते नाई हन, उनका बात बिल्कुल सही है, एक एक लफ्ज जतना वह बोले है कुल सही है। ऐसा यस हुआ था निकोलू भैया कि कबो कबो भगवान बहुत ज्यादा दक्ष रहत है मनई के ऊपर, बहुत प्रसन्न हो जात है ओकरे करनी करतब से, तब वका मेहनत से ढेर फल मिल जावा करत है, परिश्रम से फादिल। तू धर्मात्मा मनई हइये हो, हरदम सबके सहायता में लाग लपटियान रहत हो, गउँवा में तमाम जने के मदद कीन करत हो, यही नाते भगवान प्रसन्न होई के तुहें तोहरे मेहनत का दुगुना फल दई दिहिन। यह सही है निकोलू भैया। अरे तो काका, दुगुना देते तब तीन के छह होइ जाते, ई आठ कहाँ से होइ गए? जब तो तीन गुना पहुँचे वाले हैं। हमार दिमाग काम नाई करत बाय काका, अब कुछ समझ में नाई आवत कि का होवत है और कैसे होवत है। नाहीं निकुअलू, तू तो एकदमै बौरहा हो। हम तो जानी कि अकिलमंद मनई होबो तू। यस है कि जैसा यका कुल यतना लंबा सोचे के जरूरतिये नाहीं है भैया। जैसा पकनारी लाग बाय पेड़े महिया, तू निशाना साध के लबियाता बहाय के मारो तो जरूरी थोड़ा है कि एक्कै आम गिरे। जाई ठौरे में लागी ताई ठू गिरी भैया, वही मेर में मानव। ऐसा तू परिश्रमी आदमी हइया हो, तोहरे जंगरे कौनो कमी हइया नाहीं है। यही नाते कबो कबार यस होइ जात है, दुई गुना का आठ गुना फल मिल जात है बहुत जने कहिया। तू दुइये गुना में परेशान बाटो। ये कुल खरस्तक खोपड़ी में न पालो, मेहनत करो, भगवान तोहे डबल ट्रिपल फल दियत बाटे। यह मान के सुखी रहे के शुरू कर दियो तू। अरे तो पांड़े बाबा, कुल माने में तो दुगुना तिगुना आठ गुना मिले चाही। ऐसा खेतवा में इतना परिश्रम हम करित है, दिना दिना फरुहा भांजित है, वमहन तब यक्कौ गुना मने पूरा साबुत नाहीं मिलत है, आधा तीहा घरे जात है। नरेगा में तमाम मेहनत करित है, वह 200-300 रुपया से फाजिल कुछ मिलता ही ना है। तब खाली यही मामला में भगवान का दक्ष होए चाही। ऐसा भगवान दक्ष होइहैं तो कुल पर होइहैं कि यक्कै लंग से खाली लड़कवा बढ़ा करिहैं घर में हमरे? आ यार, तू पता नहीं कौनी मेर अंटाइनिये बतुआत बाटे निकुअलू। जैसा तू आशीर्वाद तो लियत हो तमाम मनई के। तोहरे परसवे हम बसा बाटे, हम सबेरे, दोपहरे, संझा, जय दफा तू हमसे मिलत हो, तय दफा पैलगी करत हो, तुहें आशीर्वाद देत है, और हमार आशीर्वाद कब्बो खाली जाता ही ना है। जका जवन कह दिहन तवन होई ग समझो। तुहें हम बहुत अंदर से आशीर्वाद देत है, जीव के अंदर से, एकदम सच्चे हृदय, साफ मन से। यही नाते वहू का कुछ प्रभाव रहत होई। यका कुल बहुत ढेर तू न तजबीजो भैया, परिश्रम करो, सुख से जिंदगी जियो। लड़के पड़के जतने होई जइहैं, वतने जान लियो तोहार नाव बाढ़ी। हाँ, यह बात ऐसा पांड़े जी का आशीर्वाद कब्बो खाली नाई गए। जब बार का भगवानों से चूक हो सकत है, मकिल पांड़े जी से चूक हो जाए तो संभव है या नहीं है। आखिर पांड़े जी के पड़ोसी हुआ, तब ओकर कुछ न कुछ लाभ तो तुहें मिलबे करी। यका कुल बहुत ढेर तू ना सोचो निकुअलू भैया, खाली आमदनी बढ़ावे वाला हिसाब किताब सोच पाओ तो वका सोचो। बाय काका, वह तो नाई बढ़ पावत बाय। कौनो लड़कन के चड्ढी नाई, कौनो बनियान नाई, कौनो दवाई घटा है। कुल मजाल जब इतना ज्यादा हमार दुर्गति भय बाय साई कि कुछ बुद्धिया विवेक नाई चलत है। एकर माने तू रुपया खातिर परेशान हो निकुअलू, तो तू हमसे काहे नाई कहवात तलुक हो? चलो यही लगा दे, लाख 2 लाख दे देत है, अपन प्रेम से परिवार पालो। तू यक्कौ दाई जो हमसे झूठौ कह दे हुआ, तो मने तुहें यह मेर हम तकलीफ होए दे। गजवाधर पांड़े तोहरे परवस में बसा है, एकर कहिया लाभ उठैबो तू? चलो यही लगा रे बैंक चलो, मस्किनवा चलो, फट दे खाता से निकारी 2 लाख देई तुहें, जाओ मौज करो, एका कुछ ना सोचो तू। अरे तब दे देबो तो लियाबो नाई पांड़े जी, हम दियब कहाँ से? इतना आमदनी थोड़ा है हमरे। यह मामला में पांड़े जी कबो उम्र में तुमसे तगादा नाई करी है, ये कुल सहायता के तौर पर तुहें दियत बाटे, कब्बो दिए हुए नाई लौटारे नाई है हो। को पांड़े जी, सही कही थे ना? हाँ, मैं हो देखो दादा, यका तू कैसे सोच लिहो निकोलू भैया? ऐसा है, हमरे एकदम परसवे तू बसा हो, देवाल से देवाल सटी है। यतना सुन्नर तोहार मेहरारू भगवान तुहें दे देहे बाटे, सुन्नर सुन्नर छोट छोट लड़किया हैं। अब तोहार मदद न करब तो हुआँ जाब हम दिन बैठक पुरौन के हम मदद करब, तू परेशान न हो। जैसे खेती बाड़ी तोहरे कम बाय, तो 20 बीघा तुहें हम देह देत बाय, ओका जोतो बो जब तक तोहार मन कहे। यक्कौ दाना अनाज हमें नहीं चाही, खाली तू सुखी रहो। अरे तू सुखी रहबो तो हमहू सुखी रहब भैया। चलो, चलो, चलो घरे चलो, तू यका कुछ आज के बाद कबो भूलू चूक के न सोचो। अब बाबा वाबा के चक्कर में तो परबे न किहो। हमसे ज्यादा भविष्य के जानकारी यह संसार में केहू क हइये नहीं है। सही कहा तो पांड़े जी। हाँ, तब मने का झूठ थोड़ा बोलत है, गजवाधर पांड़े आज तक झूठ बोलबे न किहिन केहू से कौनो मामला में। तू चलो प्रेम से घरे, हमरे मुहारे बैठो, पहले तुहें एक कप चाय पियाई, दिमाग तोहार थोड़ा हल्लुक हुए, ओकरे बाद तब आगे बात कीन जाई। वाह, जब घर ही दवाई बुढ़ऊ फटकाए, तो बिना मतलब के परेशान हो निकलू। जाओ पांड़े जी के साथे जाओ, तोहार कल्याण कर दे हैं पांड़े जी।